पहिले उतारो तो तनी के। अरे पगली, का होई रे? तुम तो कहे ढेर के पानी पीबे। अरे ससुर के नाती आ गया चुनौटी चोरावे तू साले। अरे राम हो। काका तनी बगल हुआ तो, दो हाथ मारत पानी पी ली। पगला ना का यार काका तू? का बा भैया? अरे यार, तोका नलका चलावे का, जौन दुई हाथ हमका मारता है यार। अबे तो यार, ऐसे बताओ तो भैया नलका चला दे, पानी पी ली तनी के। यार, हमका लागत गाँव में सालन पगला गया हर एक आदमी, वही कहा, एक तो तू पागल, एक तो हमारा साला भाई पागल। पागल तो ना कहा, बता देता ही हम। ना, तू सरे का यार, मूड खराब कर दिया सुबेरे सुबेरे। अरे यार भैया, गलती होगी, पी ले, चला देते ही। ना, माफ करा, हम पानी ना पियब, जानता जाते अपने खिया इनारा भर के पी लेबे। अरे पी ले भाई यार, पी ले। ना, हम पीबे ना करब, वापस चला ले पिया। यार तू तो रिसिया गया इतनी जल्दी। अरे राम। अरे पगली, भकरवा, अरे तनी पानी ले आव तो। भाई राम हो, गटई सुखाई गे, बतावा सारन। महुए पूरा चोरी कइ लेता है। एक जनी यहाँ सुसुआत रहत है, इनका कही थे जौन आटे। अरे चला आवा, गोड़ुआ मेहंदी लाग गया का तोरे? मेहंदी ना लाग बा भैया, ठेह लाग बा। ए, साले नइके तोसी पानी मंगाए ही। लाए तो ही ले। बस साले ही ढक्कने में पानी पी हम। हाँ, तू तो कह तनिक पानी लेता बा। ए यार, का बताई तोका, महा तू एकदम पगला है यार। देखा भाई, ये पागल पागल ना कहा करा, तू कहा त गौनो सब मनई कहे लाग। अरे तो गौना कहे लागे तो का करे, पगले वाला काम करा तू। पानी के मतलब बा, अरे लावा तनिक पियब ज्यादा, अभी तनिक कहे तो तू ढक्कने में लेके आवता। तो लेके आवत है। ते रह जाबू एकदम वही निहात जाए, अब का बताई। कुछ बोली तबौ जान ला अपनन के बोलता ही, ना बोली तबौ बेकार ही है। बियाह करे ला पड़वा ऐसे होई गई बाटी, और इनका जौन आटे सहूरे ही नाई बा एको पैसा के। जुग जमाना इतना उ होई गया है कि आजकल अगर लड़की वाले अइहें लड़कियां देखे तबो जौन आटे पढ़ाई लिखाई हर चीज पूछत हैं, और ये ससुर के नाती पढ़े नहीं आए एको पैसा के। पहिले उतारो तो तनी के। अरे पगली, का होई रे? तुम तो कहे ढेर के पानी पीबे। साले नइके तोका तू होई गया है एकदम। बस साले हम पानी पियब हम। हाँ, तो भैंसिया में ही पियाइस रोज। अरे राम हो, हम कहा तई हम भैंस गोरू होई जाही। नाही, यह तो मनई पर तू इनका ढेर पानी पिए भी नहीं लगी। ए, का बताई तोका हम, तो पनिये जिन लाओ हमका, अब मूड होई गया खराब हमार। और एक बात सुन, आज लड़की वाले तोहका देखे अइहैं, गोड़ धइले है। के का? अरे पगला, जे तोहका देखे अइहैं, उनका ही गोड़ धइले है। अच्छा, उनका ठीक है। अरे का बताई, ओकरे बाद तोसी पूछिहैं पढ़ाई कहाँ से कहाँ तक पढ़े अहा। हाँ, ठीक है, बता देब ना, 10 बजे से 2 बजे तक पढ़ी। का बताई? अरे पगला हमार, कहे के मतलब टाइमिंग ना पूछिहैं, कै बजे से कै बजे तक पढ़े अहा। तो? अरे बता दे, बीए पास करे अही। ठीक है। हाँ, ओकरे बाद तोहका देखइहैं लड़की के फोटो। कौने लड़की के? अरे जौने से तोहार बियहवा होए के है, ओका देख के फोटो ये तोहका पास करे के है। काहे को पहले से फेल है का? पगला, मतलब ई है, ओका देख के पास करबे, मतलब पसंद करे के है, समझता है कि ना? तब तो तोरे सथवा बियाहवा होए। कैसी? ए, साले, वही लड़किया से जौन तोका फोटोइया देखाई है। पर अबे फोटो देखौबे ना अबे। अरे यार, फोटो दिखाए ना, जब अइहैं साले तब देखाई है। तो अबे ना आए हैं ना, तो कब अइहैं फिर? ए, का बताई, एक काम कर, हाँ। एक काम कर, तहिया से निकर, निकर, जल्दी निकर, मूड खराब कर देता है हमारे। अरे, कल लाई के जा, जहाँ से लाए धर। हम अबहीं ना उठा पाउब ना, तो कहुआ में चोट लाग गई। ए, तोरे कहुआ में चोट लागी रहे, पगल घंटा। महुआ पूरा बीन लई गेल, लखई नाई गऊ। के सारे कैसे बीते, हमरे समझ में नहीं आवत है। बियाह करे कराए दी मान ल्या, अउ अंत में जौना मेहरारू आवे, इशारा नहीं के कुछ समझबई न करे, मारे पीटे तो भाग जाए। के झेले? बतावा, घरे में इतना काम पड़ा है, सब जनी चली गई है नैहरे। है नैहरवे काम दे, जाना ससुरे काम कामै न बाटे। पगलाए गई हाँ सब जनी। अहो काका। का भैया? काका, ई का बाटे? चिनौटिया। एसे का होत है? अरे, हमार सूखा रहत है। काका, ई का बाटे, उ करत है? ई तमाकू आ, सूखा तमाकू एक्का होत है। का करबे का? एका बेटवा बने खाई जात है। काका, हमहू खाब। बक ससुरा, तोका ना खाए चाही। काहे? अरे, अच्छी चीज ना भाई। तो तू का करबे का? एका बेटवा खाए देहिया में फुर्ती आ जात तनी के। हाँ, तो हमहू खाबे, हमका गेहूं मारे जाए के। भाग जा चुप्पन, हमारा बे खा, साले भाग यहाँ से। तनिक दे दे, चीख ले बस। जल्दी तोरे भागना बतावे हम। निकल जा चुप्पे यहाँ से। हाँ, यहाँ सुरती मांगे ही। अब सही काम बना है। काका लागत है सोई गया। हाँ। मिल गए। अब मजा आई, हमरो फुर्ती आई जाए, ना घाम जनाए ना काम, मजा आई जाए। अरे, ससुर के नाती आई गया चिनौटी चोरावे तू साले। तोहका सारे आए कहे बिना। काका, जौन तू खात रहे, हमरो मन खात रहे, हम कब फेंक साले का, फेंक जल्दी। नहीं, हम खाबे। खाबे? ससुर ना, चल तोरे भाई का ले चल। बहा दे। उठ पहले चुप, बताई साली, खड़ा हो। चल तो बताई यार तोहका, तोहका हो साले तोहका पैते में लगवा दी था आज हम। काका छोड़ दे, गेहूं काटे जाए क्या है? चुप्पे चलन बताई। खड़ा हो, उठा। ए मुछाड़े। ए भैया, मुँह देखा है मुँह। का हुआ काका? ए चिनौटी चोराए के हम सोवत रहे, आप वो मतलब बने खात रहे ने। करे? हाँ। बे साले नहीं के वो जाना बहुत सही काम करे, हाँ, हाँ करती है। वो एक दाँव गंद भैया है इनका हम मार पीट के। हाँ। हाँ, चोराई गए हैं, मतलब सोवत रहे तब गए हैं। करे, तोहका जब हम कहे रहे साले घरे में रहे, हाँ, देखुआर आवे वाला है, तो का करे गए हुआ? हम माँ बात ये सुनवा। का? हम गए काका के लगे, हम कहे काका के शायद दी जौन आटे, काका उहे बने खात रहे ने, हम कहे काका ई का होत, काहे ने का खाए फुर्ती आवत। तो उहे जौन हम कहे मऊ खा ली जौन गेहुआ अकेले काट के बहा दी। ई बताओ, हाँ। तोहका साले हम कहे रहे सहेज का, इनका से एक सहेज देबे, एहन पट्टीदार तोहार बियाह होई न देइहैं। काका, तू हमार बियाह न होए देबे? अरे भैया, कंटा ससुर ना आती है भाई। कुछ ना काका, सहेज देबे का हम जानता है, जा तू। इनका समझा ला ना, कबो रुपयो पैसा निकाल के भागी हैं हमारे। अरे इतना बड़ा चोर ना न, जैसे तू कहा था, समझता है कि ना? अरे यार मुसाड़े भैया, जब चिनौटी लइके भाग गया होता तो इनका का समझी हम? हाँ, बड़ा यहाँ गिरा है। तू ससुर के नाती होश में हो जा, गाँव भरे से जाला तो आए, हमरे पास आवत बुराई ना आवत है, अच्छाई ना आवत। एका जान लिया। हुआँ गए, यहाँ सुरती खाए, उ जहर आटे एकदम, शरीर के लिए एकदम जानलेवा बाटे उ। काका खाते ना, काका का करे खाते ना, नौक रोक देना खाए ना। अरे काका का करबे, इनारम कुदिहे त कूदबे? हाँ, हम कूद जाब। अले नहीं के, का करे तू कूदबे? बचावक ताई उनका। साले, चला कम से कम तोहार इतना तो दिमाग काम करिस। भाग के जा घर में, भाग। आ का रे? हाँ। खजुली भया का? नाही। तो काहे खजुआवत ही? चमड़ा निकुलत बा। अरे साले, तोहरे सब बीमारी भया है। जो भी आ गया साला, ढंग से सोवाऊ ना मिले। का बे लौंडे? हाँ बाबू। पहले बताओ, तोरे माई नहीं है का? अरे यार बाबू, पगलान उगलान ना का? माई जब ऊपर चली गई, कहाँ से अइहैं? ससुर नाती वो हमारे ना कहत ही हम। तो बाबू, दूसर माई लाया का? तो का साले, जौन बियाह के लाया, भेज दे बाटा नहीं रे। तो बाबू, कहाँ माई, माई तो हमार मेहरारू है। उहे चीजिया कहत ही, गुस्सा सवार आता गाड़ी तोरे माई, तोरे दुल्हनी कहत ही हम। ओ बाबू, जानता है, हमरे बूढ़ा कहे हाँ। कि गेहुआ मा माल उठे, ओकरे बाद आया लिया जाए। अरे ससुर नाती बूढ़ा काम दे, हम, मतलब हम सबे काम न देबे? नहीं देबे, तू सबे काम। तब का करे भेज दे उनका हुआँ? अरे तो काम है ससुराल में ना, हुआँ नैहर मन के। चुप्पे चला जाए, लिया चला ना, मारब निपुर जाबे सारे तो का। अकेला छटपटात ही को खेते में हम। घाम बहुत तेज है। हमसे घाम में बस नहीं मतलब है। चला ठीक हमरे घाम नहीं लगता खेतों में। चला ठीक है, जात है, जब आवत ही त लिया जाओ। हाँ, जा भाग के जा, लिया क्या हुआ? ना एक लोटा पानी लावा खेत में ससुर नाती। झुरात गया है अरहरिया, एका पिटवाए ली, नाहीं तो भगवान के कौनो भरोसा नाहीं, नहीं कौनो दिन भिचभिचाए देइहैं, दिक्कत होइ जाए। का सो सेठ, कैसे यार तू पैदल ही चला आवत है? अरे नहीं, अलगू खिया राशन तौलवाए ना, तो गाड़ी के वहीं खड़ी कर दीने यार, तोरे खिया रास्ता तो ना ठीक है। हाँ, बतिया सही कहा था, पिचाली यहाँ सब ऐसे सटाई सटाई बनाई ले, यहाँ जौन पहले चाकल के रहन ना रोड, हाँ। वो अबहीं जान ले, इतना बचा होए बस। हाँ, ऐसा तू ना बेचत है यार गल्ला उल्ला? अब यार देखा सेठ, आ गया जले पे नमक छिड़के हुए। काहे? असल में यार अबे गेहूं तैयार है, काटा पीटा गवई ना आए बा, मतलब काटा मारा ना आए, कहा तो कहाँ से तौलाए दे, मतलब दई दी तोहका। चला कहा ठीक है, अगर भाई बेचत हमारे नहीं दे है। हाँ, तोहिन के देबे। एक काम करा सेठ, आया, चला बैठा, पानी पी ले, जा, आवा। ए भाई करा, पानी ले आवा, बताओ। अच्छा ही बताओ सेठ, हाँ, पूछा। का रेट चलता है भाई गेहूं? गेहूं देखे, ये 22-23 रुपये में चलता है। तो हाँ। हाँ, बात के 24 में लाई ले। अच्छा, 24 में लाई लेबे। हाँ। और अरहर? अरहर? हाँ। ये 50-60 रुपये बस। अच्छा, ले पानी पिए। कहो। हाँ। तहार भाई यार बहुत संस्कारी है। संस्कार के माने में एक नंबर है, बशर्ते ये दिमाग थोड़ा कम है बस, जान ले, बाकी काम बहुत, जान ले, जेसीबी मशीन फेल है। अरे चल जाए। हमका लागत है आज हमार बियाह सेट हो जाए। और कुछ मंगाई? ना है कुछ मंगाओ जी। हाँ। चल दे फिर जैसे होए बताया, हाँ? चला ठीक है, हम बताउब जैसे होए। ठीक है। ठीक। भाकरा? का? फोटो ये ना देखा लड़की का? कौन फोटो रे, कौन लड़की? अरे तू तो बता रहे आज मैं देखुआ रहा होता हूँ। बस साले नहीं के, ये रहन सेठ गेहूं चावल खरीदे आए रहन है। हम सोचे हम इनके देखे आए बाटे, ले आए पानी वानी पियाए, गोड़ धइले। अरे हो देखा, तब तो हम सोचे आज भाई करवा हमार बगैर कहे कैसे गोड़ धइली। तू तो बताए रहे यार। अरे बताए रहे, देखुआर थोड़ी रहन है। तो बता ना पाया जब गोड़ धोत रहे। अरे का दिक्कत या, गोड़ धइला सेठ रहन, कौनो दिक्कत नाई बा, अपने से बड़े गोड़ धरे के चाहिए यार। नहीं कह दे तो हम बियाह करा दे। ए यार तू आहा एकदम पागल, हम कहत हई वही कैसे करा देइहैं तोहार बियाहवा। अवैया हाँ देखुआ रही हैं, जानता है कि ना, तसल्ली रखा और एक बोतलवा ले जा और एमा पनिया भर के ना धाई दे। अब जौन हमके गोड़ ओड़ धरब ना बता दे, चाहे जे हो। का बताई, हम ऐसे तो पगलाई गया, अब हम खुद ही लागत है।